कौनो महिला या लड़की बहिन केउ भी भा, अपने घर के या गाँव के, समाज के इज्जत पाए के यूट्यूब पे वायरल ना भा हैं। इतना बाबू हमका अंगूठा टेक बनाया, नाही पढ़ाया हे बाबू, नाही पढ़ाया हे बाबू, नाही पढ़ाया हे बाबू, हमका अंगूठा टेक बनाया, नाही पढ़ाया हे बाबू। माना हम तो रहे गदेला, तू तो रहा सयान, फिर काहे का जानी जान के बना रहा अनजान। जिनगी माटी मोर बनाया, नाही पढ़ाया हे बाबू। जी, हम बतावत है भैया कि हम गए अपने शिव गुरु के पूजा करे, वहीं हम पूजा करे बैठे तो हमरे मन में हमें कहे के चाही कि हाँ, शिव गुरु के चरणों में प्रणाम, माँ भवानी के चरणों में प्रणाम। हमें ई चीज बोले के रहा है, दीदी नीलम आनंद भैया के चरणों में मैं बार बार प्रणाम करती हूँ। हमका ये सब बोले के रहा, तो हमरा यूट्यूब के सब रहा, यूट्यूब के शौक ऐसन देखा कि रात दिन दिमगवा में ये यूट्यूब गूंजत है, तो हम का कहा थे, नमस्कार दोस्तों, मैं मंजू लोकगीत तक सोते। तो हमार जब आँख खुला तो हम यह सोचा था, भगवान, हम शिव गुरु पूजा हम करे बैठे के, मैं अपने दोस्तों को प्रणाम करत है। वीडियो हमरे अम्मा बाबू देखिहैं तो ओका एहसास करिहैं। कौन बाबू देखी? ये तो ससुरी। नहीं, ससुराल में तो हमारे नहीं हैं। हाँ। सास ससुर नहीं हैं। हाँ, तो कौन माई बाबू देखी, बताइए। हमरे मायके के। मायके के। जहाँ हमार जन्म करम भवा, पहले तो नहीं शिक्षा देतिन, पढ़ौतिन हम। पियाना अपने घर ही में खोले है दुकान पिया, बेचित है बीड़ी पान पियाना, वही बीड़ी के कमाई ले मैं बेदिया बनवाई, वही बीड़ी के कमाई ले मैं बेदिया बनवाई, वही बेदिया पहिन के मारब शान पिया, बेचित है बीड़ी पान पियाना। हमरे सबके पीछे बुराई भा, उतना हमरे सबके और उत्सुकता बढ़ा कि चला, हम इतना बुराई हमरे पीछे होत बा, हम कितना मेहनत करी, हम कितना आगे जाई, हमरे अंदर और हौसला होई। किसी सिंगर से मिली ही नहीं अभी? नहीं भैया। अवधी में? केहू से ना हम केहू से ना मिले। कुछ ना, मतलब घर बैठ के हमरे सब कहूँ ना गए। आप खड़ा कर लें, सब अपने दम पे। दर्शक के प्यार। दर्शक के प्यार। हाँ, अपने दम पे। क्या बात है। अच्छा, ये बताइए, गाना के सिवाय और कौनो बिजनेस? बिजनेस हम भैया ई है, जब हमार रोजी रोटी हम चलावत है तो कुछ करेगा, जैसे हम ना पढ़े पाए तो हम ये चीज अपने लड़कियन के साथे थोड़ो करब। जी। हम तब अपने लड़कियन का आगे लेके जाए के पढ़ा लिखा, तो ये कैमरा में थोड़ा दिखाए दे, हम दुकान छोट मोट मतलब करे है और भैंस वैंस पाले है तो, और खेत बाड़ी का इहे कुल सब मतलब आपन काम। आप जैसे अपने नैहरे के ऊपर गाना बना, हम तो अपने मन बताते कि दुकानी के ऊपर गाना बनाए हैं। ऊपर हम जरूर बनाए हैं भैया। क्या बात है, ये देखिए, हम दुकान के ऊपर गाना बनाए हैं, हाँ। मैं चाहूँगा एक मुखड़ा एक अंतरा की दुकान के ऊपर होना चाहिए और एक मुखड़ा एक अंतरा अपने जो मम्मी पापा के ऊपर गाना लिखे बाटिन, ओका चाहे। ठीक, हम तो पहले सुनावत ही, पढ़ाए ना, हमें काहे नाते ना पढ़ाए। तो अगर ये वीडियो हमरे अम्मा बाबू देखिहैं तो ओका एहसास करिहैं। कौन बाबू देखी? ये तो ससुरी। नहीं, ससुराल में तो हमारे नहीं हैं। हाँ। सास ससुर नहीं हैं। हाँ, तो कौन माई बाबू देखी, बताइए। हमरे मायके के। मायके के। जहाँ हमार जन्म करम भवा, पहले तो नहीं शिक्षा देतिन, पढ़ौतिन हम। तो सुने गाना का लिखे बा, उनके सबके सिखाए। हमका अंगूठा टेक बनाया, नाही पढ़ाया रे बाबू, हमका अंगूठा टेक बनाया, नाही पढ़ाया हे बाबू, नाही पढ़ाया हे बाबू, नाही पढ़ाया हे बाबू, हमका अंगूठा टेक बनाया, नाही पढ़ाया हे बाबू, हमका अंगूठा टेक बनाया, नाही पढ़ाया हे बाबू। माना हम तो रहे गदेला, तू तो रहा सयान। क्या बात है! ये देखिए, भाभी गाए हैं अपने नैहर के ऊपर, मम्मी और पापा के ऊपर, जो इनको पढ़ाए नहीं हैं, उनके लिए गीत गाई हैं। और अभी जो दुकान रखी है, उनके लिए भी गीत बनाई, दुकान के ऊपर भी गीत बनाई हैं। तो चलिए, इनसे सुनते हैं वो क्या गीत बनाई हैं। भैया, दर्शक लोग, भैया, दीदी, बहिनी, बाबू, जे भी हमारे गाना देखा, हम इतना मजबूर है पढ़ाई के लइके, तो हम सोचत है अपने जिंदगी में कुछ करी, तो हम ये एक ठे धंधा किहे है, एक दुकान छोट मोट खोले है, कुछ हमें तो करही के बा, तो हम वही ताई एक ठे दुकान खोले है, तो हम वही ताई, मतलब वही के ऊपर एक ठे गाना लेके आए है, तो आप सब दर्शक सुने और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार, यस पब्लिक के प्यार में भैया बहिनी हाथ जोड़ के प्रणाम बा कि मतलब ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिहैं और साथ में मंजू लोकगीत 123 हमरे चैनल का नाम है, तो ओका सपोर्ट करिहैं, प्यार दुलार देइहैं और आवे सुने हम अपने दुकानी के ऊपर जौन गीत बनाए हैं। अपने घरही में खोले है दुकान पिया, बेचित है बीड़ी पान पिया ना। अपने घरही में खोले है दुकान पिया, बेचित है बीड़ी पान पिया ना। वही बीड़ी के कमाई लेबै बेदिया बनवाई, वही बीड़ी के कमाई लेबै बेदिया बनवाई, वही बेदिया पहिन के मारब शान पिया, बेचित है बीड़ी पान पिया ना। उहै बेदिया पहिर के मारब शान पिया, बेचित है बीड़ी पान पिया ना। अपने घरही में खोले है दुकान पिया, बेचित है बीड़ी पान पिया ना। अपने घरही में खोले है दुकान पिया, बेचित है बीड़ी पान पिया ना। वही बीड़ी के कमाई लेबै हरवा बनवाई, वही बीड़ी के कमाई लेबै हरवा बनवाई, है हरवा पहिन के मारब शान पिया, बेचित है बीड़ी पान पिया ना। क्या बात है, बहुत ही प्यारा गीत भाभी लोग गा रही हैं और ये लोग यूट्यूब पे एकदम लीन हो चुकी हैं। अच्छा, ये बताइए भाभी जी, आप और दोनों एकदम यूट्यूब पे, मतलब अब पढ़ाई लिखाई कम हुआ है, लेकिन यूट्यूब के बारे में बता रही हैं तो पूरा जानकारी ले रखी हैं। बहुत जानकारी। और हर एक चीज़ माने में, मतलब कहीं पे आवाज़, कोई मोबाइल चला रहे हैं, अभी देखिए वीडियो में बोली है कि आवाज़ आएगा तो कॉपीराइट आ जाएगा। कहाँ से सब, अब कौन बताए हैं? भैया, हम अब जब 3 साल हो गया हम यूट्यूब पे चलाओ, तो थोड़ा थोड़ा कई के जानकारी हम ले लिए और जितना भी काम हम यूट्यूब पे करत है, सब अपना से करत है। भले हम पढ़े ना है, लेकिन जब संघर्ष करे है, उतना हमरे अंदर हौसला बा कि हमें कौनो मुकाम हासिल करे के बा, तो हम उतना सीख ले। आपको वीडियो एडिट कौन करता है? हम ही लोग करते हैं। आप ही करते हैं? हाँ। क्या बात। अच्छा, ये बताइए, यूट्यूब पे इतना लीन है, कभी भी पूजा पाठ करने गई है कि मतलब भगवान के नाम लेते हुए अपना नाम बोल दे रही है, ऐसा कई समय आया है कि नहीं? समय तो उहै हम बतावत है भैया कि हम गए अपने शिव गुरु के पूजा करे। हाँ। हम शिव गुरु से मतलब जुड़ी है कई साल से, हम बहुत परेशान रहत रहे हैं, तो हाँ, भोलेनाथ हमार दया करे हैं हमरे ऊपर। जी। ना तो एक जून हमार दवाई बिना अतरत ना रहा, एक मर्ज के दवाई करे, दूसर जरूर चालू हुई जात रहा है, तो हम थक ही गए रहे दवाई करत करत। जी। तो हम अपने भोलेनाथ का माने दाने लागे, उन्हीं के ऊपर हमें भरोसा बा। हाँ, हमार जैसे सपोर्ट किए हैं या हमरे ऊपर दया करे हैं महादेव, तो हम एक दिन बैठे उनके पूजा करे कि महादेव आपके चरणों में प्रणाम करती हूँ। मतलब तो घर पे के बोल के? घर पे, हम अपने घरे जहाँ हम अपन पूजा करी थे, धूप अगरबत्ती सुलगाई थे। अच्छा। वहीं हम पूजा करे बैठे तो हमरे मन में हमें कहे के चाही कि हाँ, शिव गुरु के चरणों में प्रणाम, माँ भवानी के चरणों में प्रणाम। हमें ई चीज बोले के रहा है, दीदी नीलम आनंद भैया के चरणों में मैं बार बार प्रणाम करती हूँ, हमका ये सब बोले के रहा। तो हमरा यूट्यूब के सब रहा, यूट्यूब के शौक ऐसन देखा कि रात दिन दिमगवा में ये यूट्यूब पे गूंजत है, तो हम का कहा थे, नमस्कार दोस्तों, मैं मंजू लोकगीत 123। तो हमार जब आँख खुला तो हम यह सोचत है, भगवान, हम शिव गुरु पूजा हम करे बैठे के, मैं अपने दोस्तों को प्रणाम करत है। क्या बात है, बताइए, यूट्यूब में इतना ज़्यादा लीन हो चुकी हैं, गाना में इतना ज़्यादा ध्यान दे रही हैं, पूजा पाठ करते समय, पूजा के समय शिव गुरु के चरणों में प्रणाम, दीदी नीलम आनंद जी के चरणों में प्रणाम। हाँ, करती हूँ। और उनके जगह बोले कि नमस्कार दोस्तों, मैं नीलम आप सभी के चरणों में प्रणाम करती हूँ। हाँ। क्या बात है, ये सब लीन हो चुकी है एकदम यूट्यूब पे। तो मैं चाहूँगा भाभी जी, जाते जाते कोई कजरी गीत सुना दीजिए। इस समय सावन भी आ रहा है और दर्शक भी सुनना चाहती है कजरी गीत। तो हम अपने पति और पत्नी के रोल निभावे चलत हई, पत्नी के रोल ना, पति के रोल हम निभावे चलत हई, ये पत्नी के निभाई। तो दर्शक आप सब देखें, हम जात हई परदेस कमाए। आप तो ये का कहत हईं? पति पत्नी के नोक झोंक लेके आई, बहुत ही जबरदस्त बा, सावन कजरी गीत है। ये हमार पति हईन, परदेस कमाए जात हईन और ये घरे ना अउतिन, इन्ने साल साल, 2-2 साल बीत जात है, लेकिन ये घरे ना अउतिन। तो इन्ने जब हम फोन कइके बलावत है, तो देखा ये काव कहत हईन, गाने के माध्यम से का करी भैया, जब ये हरदम बाला झाला मांगत है ना हमरे आटी, तो हम कहाँ से न पहिराब, जब हम कमाब न बहरा, तो हमें जाए के पड़ी। क्या बात है। हाँ, तो हम सुने। बाकी महीनवा अइहा चाहे ना अइहा, सावनवा में आ जइहा बलमू। बाकी महीनवा अइहा चाहे ना अइहा, सावनवा में आ जइहा बलमू। आ जइहा बलमू हो, आ जइहा बलमू, आ जइहा बलमू हो, आ जइहा बलमू। बाकी महीनवा अइहा चाहे ना अइहा, सावनवा में आ जइहा बलमू। बाकी महीनवा अइहा चाहे ना अइहा, सावनवा में आ जइहा बलमू। सेठ देई नौकरी से भगाए हो, सावनवा में ना अइबे धनिया। सेठ देई नौकरी से भगाए हो, सावनवा में ना अइबे धनिया। ना अइबे धनिया हो, ना अइबे धनिया, ना अइबे धनिया हो, ना अइबे धनिया। सेठ देई नौकरी से भगाए हो, सावनवा में ना अइबे धनिया। क्या बात है, बहुत ही प्यारा गीत भाभी गाई हैं। और जो यूट्यूब चैनल दोनों लोग खड़ा किए, अपने दम पे की हैं, किसी के ना हेल्प लेकर, ना किसी के सपोर्ट की वजह से, अपने ऊपर मेहनत करके, एक पढ़ाई भी कम की हैं, लेकिन संघर्ष किए हैं यूट्यूब पे। और बहुत सारे महिलाएं हैं कि भैया कहती हैं कि हमारा यूट्यूब मोनेटाइजेशन नहीं हो रहा है, व्यूज नहीं भाग रहा है, तो इनसे दोनों सीखिए किस तरीके से मेहनत की हैं और कैसे यूट्यूब के बारे में जानकारी ली हैं। यूट्यूब पे जा जाकर हर चीज़ पूछते हैं कि हर चीज़ यूट्यूब पर जाइए, आप खुद सर्च करिए, जो चीज़ आपको नहीं आ रहा है यूट्यूब पर सर्च करिए, सब बताएंगे। और भाभी लोग संघर्ष की हैं और हमेशा यूट्यूब की दीवानी हैं और एक एक बात, चाहे सोते उठते बैठते हर यूट्यूब के बारे में सोचती रहती हैं और सोचती हैं कि किस टाइप के वीडियो लेकर जो हमारे दर्शक पसंद करें। तो जाते जाते भाभी ये बताइए, इंटरव्यू देकर आपको कैसा लगा, हमसे मिलकर कैसा लगा? इंटरव्यू देके भैया हम कितना बताए दे, हम कितना खुश होइए, आज हम धन्य होइए। जौनपुर से भैया हमरे अम्बेडकर नगर जिला में आए, तो ऐसे बड़ी कौन बात बा भैया, हम लाख लाख धन्यवाद देत हई कि हम ना सोचे रहे हैं कि हमरे लगे जौनपुर का कौनो न्यूज वाले भैया हमरे किहाँ तक अपरिहैं। वहीं जौनपुर में देखत हई सबका इंटरव्यू होत बा, हमरा लोग तरसत हई कि हाँ हमरो किहाँ केहू आई जाए तंची बुलान भटका, तो हमरा लोग धन्य होइ जाए। तो आज जान ला धन्य होइ गए हई। क्या बात है। आपको कैसा लगा इंटरव्यू देकर, और उन महिलाओं को आप क्या सीख देना चाहती हैं जो यूट्यूब पे आने चाहते हैं और कहती हैं भैया हमारा व्यूज नहीं भाग रहे, उनके लिए क्या सपोर्ट देना चाहती हैं, क्या कहना चाहती हैं कि किसी की सपोर्ट से चैनल ग्रो करता है कि अपने मेहनत के दम पे बढ़ता है? अपने मेहनत के दम पे भैया करत हैं, सपोर्ट से कुछ ना होता। हम सिंगर मंजू वर्मा के नाम से चैनल खोले थे, तो अकेले हम गावत रहे हैं, तो हमार तबो चलत रहा। तो हम एकदम मोनेटाइज होता है भेजे, तो हमें थोड़ा, हमरे गाँव से बारात जात रहा, तो डीजे उजे बज गया, हम लाइव चलाए रहे, तो ओकरे नाते वो फेल कर दिया। फिर हम दोबारा मोनेटाइज होता है, अकेल अपने दम पे मतलब गाए रहे, तब हमार कुल पूर होइ रहा है। तो हम तीन दा मोनेटाइज होता है भेजे, तीनों दा हमार रिजेक्ट कर दिहस। ई चौथौवा दाय पे हमार भा, लेकिन हमरे मन में ई कहियो ना आ दिमाग में कि हम यूट्यूब छोड़ देब। हम ये सोचे कि जब हम अगर सच्चे मन से, दिल से हम संघर्ष करब, तो एक दिन कितनो जौन है कि भगवान अगर हमसे गुस्सा न होई, लेकिन जब हम अंदर से अगर साफ आए और दिल से मेहनत करते हैं, भगवान का हमरे आगे जरूर झुके के पड़ी। बात है। आप क्या कहना चाहते तो हैं? हम सभी दर्शक से हाथ जोड़ के ये हमार कहना बा कि भैया जैसे अपन कीमती समय निकाल के हमरे लोग के इंटरव्यू लेके आए, ले आए इतना दूर जौनपुर से हमरे लोग ताई आए हैं, वैसे भैया के चैनल पे खूब प्यार दुलार आशीर्वाद दें और साथ ही साथ नीलम लोकगीत 123 का भी खूब आगे बढ़ावें, अपन प्यार दुलार आशीर्वाद दें। काहे से कि हमरे लोग बहुत मेहनत किए हैं अपने चैनल पे, अपन यूट्यूब पे गाना ना कहीं। लेकिन भैया, केहू के बात ही अगर जैसे कौनो महिला, गाँव से हम ये संदेश देते हैं, अगर कौनो महिला या लड़की बहन केहू भी बा, अपने घर के या गाँव के, समाज के इज्जत पाए के यूट्यूब पे वायरल ना भा हैं। इतना कान खोल के हमार दर्शक सुन लें कि सबके पीछे कौनो न कौनो बुराई भा, और जितना हमरे सबके पीछे बुराई भा, उतना हमरे सबके और उत्सुकता बढ़ा कि चला, हम इतना बुराई हमरे पीछे होत बा, हम कितना मेहनत करी, हम कितना आगे जाई। हमरे अंदर और हौसला होई। तो बुराई हमरो सबके पीछे बा, लेकिन हमरे सबके, हमारे गाँव के प्रधान जौन हैं, तो इतना सपोर्ट करेन, कहेन कि अगर देखा तोहें जो आगे बढ़े को हो, तो तू पीछे वाले का कहत हैं, तो ओका छोड़ दा, वह पे ध्यान न दे। तो हम केहू के बात, हमरे मुँह पर अगर केहू कुछ कह के चला जात, तब हम उल्ट के जवाब ना देत ही ओका। क्या बात! हम दीदी लोग से यह कहे चाहित है कि जैसे हमरे लोग इतना मेहनत कइके, संघर्ष कइके आगे बढ़ा है, वैसे दीदी लोग अपन मेहनत और सफलता पे एक दिन जरूर आगे बढ़िहें, यह हमार कहना बा। अपन हिम्मत कभो न टूटे दइहें, मेहनत करते रहिहें, सफलता अपने आप मिल जाई। ना दिन का टाइम लागे बहिनी, भैया, हम हाथ जोड़ के कहत ही, अगर दिन के ना समय मिलत बा, हमरे के न्याय, हम सबका जानित अपने के न्याय कि हाँ, सबके काम बा, तो ना अगर दिन के समय लागे तो लड़किया बच्चा खाए के बाद सयान जब सब सोई जाए, तब 1 घंटा खाली वीडियो देख ले, 10-5 मिनट निकाल के, तो हमरे सबके लिए बहुत अच्छा रही। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। और इनसे संघर्ष सीखी, किस तरीके से संघर्ष की हैं और किस तरीके से यूट्यूब ग्रो की हैं। तो चलिए फिर मिलते हैं एक नए वीडियो में और एक नए कलाकारों के साथ। नमस्ते, प्रणाम, बाय बाय।